भैया तोहरा के कबो ना भुलाइब हो, जबले जियब तबले जनवो लुटाइब हो। बेटा। हाँ। पहाड़ा कहाँ तक याद हुआ तुम्हें? 25 तक। 25 तक आ गया है? हाँ। 22 का सुना दो बेटा। 22 के 22, 22 दूना 44, 22 तिया 66, 22 तिया 66, 22 चौका 88, 22 पंचे 110, 22 छक्का 132, 22 सत्ता 154, 22 अट्ठा 176, 22 नौइया 198, 22 दाम 210। वेरी गुड बेटा, ऐसे पढ़ते रहो और अपने पापा का नाम रोशन करो। ठीक है। हाँ बेटा, ऐसे स्कूल में अपने टॉप करना। ठीक है। सबसे आगे बैठना बेटा। हाँ पापा, 2 घंटे हो गए, अब जा रहा हूँ घूमने। घूमने जा रहे हो? हाँ। टाइम से खेल के आ जाना, ठीक है? ठीक है। बदमाश लड़कों के साथ मत खेलना। ठीक है। जाओ। वाह, हमार बेटवा पढ़ लिख के ना लागत कौनो अफसरे बनी। हमें तो पूरा उम्मीद बा। चली हमहू गोरू कोयर पानी डाल दी। मजा आवत ना यार? हाँ बे। हाँ बे। हियाँ आओ भैया। हमार दीदी बुलावत हैं। राखी बनावे के बा। हम ओके लिया चलबे। आवा। पियूसवा, जल्दी आवा, राखी के मुहूर्त खतम हो जाता बउआ। बैठा, कब से बुलावत ही। दिन भर घूमत रही, रच के दुई अक्षर पढ़ लेही, दिन भर घूमत रही लोखन की तरह। अबहिनो नान के हैं, इतना घूमत हैं। भैया तोहरा के कबो ना भुलाइब हो, जबले जियब तबले जनवो लुटाइब हो। रेशम धगवा से हथवा सजाइब हो, बहिनी तोहरा के कबो ना भुलाइब हो। दहिजरू के नाती बहिनी बेर गाना नाई गाइ पावत, हम तोहरो ही सब गाइ दे। ला मिठाई। ए दीदी, हम और रखिए बांध दे। तो पानी पिए। ए दीदी, हम और रखिए बांध दे। बक हियाँ से, तोरे रखिया बांध दा। आ तू कब आई हियाँ बैठ गया जल्दी से, मनहूस से शकल लइके। कितना बार तोहे मना करे ही ना, हमरे भाई के साथे खेले ना आवा करा करा। बचपन में तू अपने माई बाप के खाई गया, अपने माई खाई गया, और जो ना का चाहता हमरे भाई को खाई जाबा का? तोहार बुरा साया हमरे भाई के ऊपर पड़ जाए। आज के बाद हमरे भाई के साथे खेला ना, चल भाग हियाँ से, हट। एनहू क दीदी रखिया बांध दा, बानर से मुँह लेहे बाटेन। आ तू आज के बाद ओकरे साथे खेले कूदे जाया ना, ना तो जैसे अपना बिगड़ा वैसे तू बिगाड़ दे, समझ्या ना? आ दीदी गिफ्ट उफ्ट ना देबा कुछ, खाली बिस्कुट खान तेज हा बस, गबर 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 गबर। जाते ही पापा बताई, मम्मी दीदी कैसे मारी ना डांटी ना। जाती पापा बताई। बतावा, हमरे बेटवा हमही के बहकाए के चला, पापा आधा घंटा में खेल के आवत है। बतावा, सरवा 1 घंटा ज्यादा कब्बो न पढ़े, लेकिन खेले में एकदम सरऊ एक्सपर्ट हैं। आज आवे तब उन्हें हम बताई। पता न केहर गवा। पापा, पापा, हमें मन्नू दीदी मारी ना। काहे मारी नी बेटवा तोके मन्नू दीदी? राखी बनवा विदा करे। उनसे राखी बनवा विदा करे? हाँ। अरे, का करे उनकरे लगे बेटवा तो राखी बनवावे चला गए। हमार दीदी कहाँ बा, हम और राखी बनवाई। हे बेटवा, तोहरे दीदी उदी ना बेटवा, एक समय के बात रही बेटवा ना, जब तू पैदा भया अस्पताली में, तोहार माई घरे आइन न। चली भैया, आलू के मेड़ी चढ़ाई देई, सबकर मेड़ी चढ़ी गए, हमरे खाली पीछे। अरे, अरे, बेटा, बेटा। का भा माई? अरे, बहू के बहुत जोर दर्द होत पेटे में। अरे माई, तब का हुई? एम्बुलेंस बहुत जल्दी बुलाए दे और ले चली। ठीक है माई, तू जा बहू के लिए, हम तुरंते एम्बुलेंस बुलावत बुलाओ भैया, बुलाओ, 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 बुलाओ। हेलो एम्बुलेंस, हाँ हाँ, थोड़ा जल्दी करें। ठीक, हम लाइव लोकेशन आपके भेजत है, तुरंत आवत है हमरे यहाँ, तुरंत आवत, तुरंत आवत, तुरंत आवत भैया। नहीं भैया, तुरंत आवा। अरे, संभाल। ये ना निकल जाए। अरे मम्मी, एम्बुलेंस आवत है, एम्बुलेंस आवत है, एम्बुलेंस आवत है। चलो, चलो, चलो। हे माई, हाँ? हमहू चली? नाही बेटवा, हम लिया के चली जात है, तू घर दुआर देखा। अरे माई, हमहू चली? नाही लाला। ठीक है माई, तू लिया के जा, एम्बुलेंस आ गई बा। हाँ, हम जात घर दुआर देखत है। हाँ बेटवा। ठीक है माई, लिया के जा। माई जब तक न आए, कुल हमहीं करे के परे। खाना वाना चली झाड़ू मार के हम बनाए लेई। अब माई गइन, खबरौ ना दिहिन कि बेटवा कैसे होबे, पतोई कैसे बा। या पता न केकर फोनो आइ गए। हेलो। हाँ बेटा। हाँ माई। अरे बेटा, बहुत अच्छी खुशखबरी भई। कवन खुशखबरी माई? अरे बेटा, तोहरे बेटवा भा बाटे, बहू के बेटवा भा बा। पोता बा तोहरे? हाँ, हमरे पोता भा। अरे माई रे माई, ठीक हो माई, हम चलते गाँव में लड्डू बाँटब रे। चला ठीक हो बेटवा, हम लियाई के अब्बे आई। और डॉक्टर छुट्टी देहन कि ना भाई? हाँ, हाँ। छुट्टी दे वाला है? हाँ, हाँ। ठीक हो माई, तू लियाई के आवा बहू के। ठीक हो, हम चलते गाँव में लड्डू बाँटब। धीरे धीरे चला बहिनी, धीरे धीरे, धीरे धीरे, सीढ़ी धीरे धीरे आराम से चढ़ा। हाँ, हाँ, गिरू जिन रे, बाप रे। देखू बहिनी, बच्चा के लेहे रह आराम से, आराम से बैठ जा, बैठ जा। हाँ, लल्लक सोवाई दे, तब तू हम सोवाई। अरे माई, आई गऊ? आई गए भैया, लल्लक ही सोवाई दे। अरे, जिन सोवावा माई, नजर लग जाई। नाही बेटवा, पहले सोवाई दे। सोई जा, तू सोई जा, तू सोई जा। हे माई, लल्लक तनके हमहूँ के देखाव रे। इनकर तबीयत ठीक बा न? देखा उहे बाटिन। दवाई ववाई डॉक्टर देहे हैं न? हाँ, हाँ। ठीक हऊ न? कौनो दुख ना बा? अरे, हमार हालत बहुत खराब बा। का रे माई, दवाई ना ववाई लिए क्या? सांस बहुत फूलत है। ए अम्मा, हमार जीव बहुत घबरात है, लागत है कि अब हम ना बचब। अरे पागल हऊ का, ऐसे बोलत हऊ? ए अम्मा। हाँ? हमरे ऐसे जिन अरे, कहा। ई कुल जीव ना छोटकई जात। हमरे लड़के के अच्छे से ध्यान दू, लागत है। अरे! हमार जीव बहुत घबरात है। माई, ई कुल का? घबराहट होत बा, कमजोर रही शरीर ना, घबराहट होत। अरे अम्मा, हमरे कैंसर भा रहन, हम केहू बात बताए ना, हमरे हमेशा खून के उल्टी होत रहन। अरे बाप। अरे माई रे माई। अम्मा। अरे। हमरे बेटवा के ध्यान दू, हमरे बबुआ के अच्छे ध्यान द्या। हमरे जाए बाद में दूसर बियाह जिन करन, हमरे लड़के के गत हो जाए। अरे, ई का कहत हई? नहीं, कुछ न होए तोरे। ते शांत रह, कुछ न होए तोरे। अरे, अरे माई। अब का होए? अब का होए? जिन रो, जिन रो। अरे बाप रे बाप। कुछ न होए, कुछ न होए, तू शांत रहा, शांत रहा, शांत रहा। जिन रो। अरे, अरे, मालती, अरे। कहो, तबीयत खराब हुई है। मालती। मालती, कहाँ छोड़ के चली गई मालती? पापा, तब इतना दिन काहे छुपाए रहे, हमरे दीदी और मम्मी ना है? बेटवा, हम तोसे यही बिदा छिपाए रहे ना, अगर बचपन में हम तोहे बताई देइत तोहरे माई है ना, तोहरे दीदी ना है बेटवा ना, तू बहुत तड़पता बेटवा, बहुत तड़पता, तोहे माई और दीदी के प्यार खलत बेटवा। आज से बेटवा जान लेना, तोहरे माई और दीदी ना है नहीं दुनिया में बेटवा। तोहरे अगर केहू हो बेटवा न, तोहार पापा हइन और तोहार दादी हइन बेटवा। आज से दीदी और माई ख्याल अपने लगे से निकाल दे बेटा। जवन तू कुछ मंगबा न, तो हम हर कुछ देब बेटवा, लेकिन माई और दीदी के प्यार न पइबा बेटा।